जाए के पूरा खेते कौन चारा गोड़ दिहा, जौन जौन छोड़े हो ट्रैक्टर वाला, कुल छोड़े हो, ओकर बाद ओकर कुल गोड़ के फरसा कहीं काट के बढ़िया से एकदम कई के तब आया। गरमाता? हाथ गरमे ना, काम करे से ना गरमा, चला। आइया। हाँ, चला खाए, आइबे तब खाना देब, पहले तू जा, पहले गोड़ क आवा। हाँ, ठीक है, पहले जा, पहले जा काम कर। पहले काम करे चाहे, पहले घरे में, घरे में। ला, पहले जा काम कर, चला। हाँ, तो खाना वाना देबे का समझ लिए सजमा के। तू ना जाबा। अब, अब। हाँ, तो जा। नहीं, पहले जा, तू आवा तब, तब जा, पहले आई का आवा तब। हाँ, ठीक है, जा। भाभी जी घर जा तू। हाँ, हम ही देखब बैठ के, जा तू। हाँ। का? दूसरे के? हाँ, ठीक है, जा, जा। जा, बा के काग झापड़ लगाई दे तेजी से। हाँ, तो सेनुर तू खरीद लिया रे, तो ओकर का मतलब? बियाह। बियाह? हाँ। तो बियाह करे है, का करबा तब? हाँ, तो मारा भी दे बियाह करे, हम मरबो करब हम। हाँ, अब ले बहना, अब जा, अब जा, ला। नहीं, नहीं, तू हला ला, ला जा। जा, हाँ, तुरंत जा, तुरंत जा, तब से कहा थी ना सुनाता। हाँ, आए सब जा। हाँ, जा। जा, ओकर बक नाई। बकले बाबी बुआ करे रहा था ना, कुछ आवे न जाए के। हाँ, ठीक है। हाँ। हाँ, जा। अबे साले। ए, इहाँ आवा। हमके ना प्रदीप के यहाँ जाए के बा। वो हमार जीजा लागत हैं। और का हो कि वो हमसे कहे ना कि तू आधे रास्ते आवा, हम तोके आने आई जब। अब फोन लगावत ही आधे रास्ते पहुँच के, तो फोन ही ना लगाता, ना उठाते ही नहीं। अब हम जाई कैसे? हमके घर ना पता बा कि उनकर घर कहाँ बाटे। का? उनका घर तोहरे लगे बा? तू और ओन बचपना से संगे खाए हैं? नाक चुआए के तबो खाई लेत रहा। हम समझे ना। अच्छा छोड़ा, घर पता बा तोहके? ई शॉर्टकट रास्ता ना बा कौनो? हाँ? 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 गड़हा? आय त का गड़हवा में से हम कैसे जाब? मतलब ओह पार बाटे? पुल? हाँ। पुल। हाँ, वो बा। स्कूल के आगे बा? हाँ। त हम जाब कैसे, देखले ना है, एक काम करता, तोहई लेके चलता ना। रे भाई, रे भाई, रे भाई। अच्छा, खेत तोहे गोड़े के बा? हाँ, रे भाई, रे भाई। अब भाई हम बैठी, जब तू मतलब गोड़ लेबा तब लिया के चलबा। हाँ, रे भाई। अरे तो तोहे कितना टाइम लागे अब है? 4 घंटा? हाँ, बस। 4 घंटा में तो अपने दिन ही हम सोई उठ के बैठ के खाए पी के मस्त होई जाबे। अच्छा ठीक बा, ठीक बा, तू आपन जौन करत बने तू जल्दी कइला तब हमें ले चला। हाँ, अब आए या आ। Bye, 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 ए बाय, बाय, ए बाय, बाय, ए बाय। ए, सुनत हया? हाँ। आवा। हाँ, हाँ, तू ही। आई रचका, जल्दी आवा। हाँ। ए बा। बैठा। ई बतावा। अच्छा रुका, घाम बहुत तेज लागत है और छाहे चला। ए बा। चल। यहाँ पर। अरे माई हो। ई बतावा, अबहीं तक तोहार खेत नाई गोड़ाई गवा? ए बा। ओए, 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 आबा। अच्छा, कुल छोड़ा। हाँ। ई बतावा, हाँ। अरे, हमरे जौन प्रदीप जीजा हैं, हाँ। उनकर कौनो पाही बा ना? आई। हाँ, पाही, पाही। ओ, बा। अबे साले। ई है, हाँ? दे बा। तब तू हमके का 4 घंटा वहाँ बैठाए रहा? सीधा सीधा बताए ना सकत रहा कि उनकर पाही है, हमें पहिए पर तो जाए के रहा। तोहार भाषा हमरे समझ में ना आवत, बताए ना सकत रहा। ई सरवा उनके पहिए पे हम 4 घंटा इहाँ बैठ के जोहत है, कौनो अइबो जाबो ना करे। समय जाए दे। दिमाग चाट रहा है, इनके पहिए पे हम आई बैठी है और बताइबो ना सके। बात तो सही है। गुंगो एकदम दिमाग खराब कइ देस। बताओ, 4 घंटा समय उहाँ बैठाए रहा, अगर बताए होत कि पाही यहीं बाटे त हम का करे वहीं बैठित। हे, हमरे जीजा क भइयवा बैठा हौ का? चली देखी। अरे, सड़ुआइन, तू आई गयो? नहीं। अरे, अरे, बैठा, बैठा, बैठा। बैठा, बैठा। ई बतावा, तू सभे कैसन फोनवा ना उठावता? अरे सड़ुआइन, तू आई गयो। चला, ओहरे हाथ रखा। उतना दूरी से पैदल आई चली आए, तब ना ख्याल आई है। अरे का सड़ुआइन, का बात करत हो? गाड़ी धो धा के, चमका के, पोछ पाछ के कुल रखे रहे, लेकिन तोहार दीदी और भैया हमें अबही ना देना है। काहे? हैं? वो सभे तुरंते गाड़ी ले चला गन जौनपुर। तबे तो फोनवा ना उठावत जात हन। अरे अगर ना आवे के रहत बताए ना सकत रहेन। हम अपने घरे से रिजर्व कइके चली आइत गाड़ी। हम तो सोचे आधे रस्ते आने ही आई है, एक नाते टेम्पू से भाड़ा कइके चली आए। एकदम आधे रस्ते में परेशान होइ गए हम आवत आवत। इतना तेज गरमत रहा कि जेकर कौनो हिसाब ना। इतनी एक तो देखा तो धूप कितना तेज रहा है। अबे कुछ टाइम पहिले एक तो पता नहीं एक ही कवन गूंग हमके वहीं बैठाए लिए से। हम ओसे पूछे लगे कि अरे प्रदीप के घर जाना था तो कहा कि पता ना वो गूंगे वाले कौन भाषा बोलत रहा, हम समझ ना पाते रहे, लेकिन हाँ, गजोधरा रहा, गजोधरा। ये आओ गली पे। इहे रहा। हाँ, हाँ। अरे, अरे, बहुत सही लड़का है। सही लड़का है। हमके 4 घंटे खाली खेते में बैठाए रही है। हाँ, तो ठीक बा, घरे के पता पूछे रहे, तो कम से कम ई तो बतावे के चाहत रहे, पहिए पे उनकरे आदमी रहत है। अबे, अबे, अबे। अरे यार सर, तोहें सबसे पहले पूछे के चाहिए ना, पाही पे हम मजाक, तू घर पूछू, तू घर बता दे वहाँ वाला। अब हम का जानी कि पाही यह बाटे है। अबे, ओहो, अबे, अबे। हाँ, हाँ, सही कहत हौ। आगे जात के जंगल हो, कई घरे जंगल हो, बहुत बड़ा जंगल हो। और ओमा शेर, चीता, लेड़ुआ, सियार, कुल भेड़िया सेड़िया कुल रहत हैं। और खूबसूरत हो, और कितना हम चोर डकैत कुल रहत हैं। हाँ। हाँ, लड़किया के ना फार के खाई के रहत हैं। हाँ। सही में? अरे, त हम वहाँ जाए बिदा थोरन कहत रहे, कम से कम इतना बताई सकत रहा कि यहाँ पाही बा। हाँ, मानत है कि हम पूछे रहे कि घरे जाए के बा, लेकिन तोहाँ ये तो बतावे के चाहत रहा कि ओनही के पाही यहाँ बाटे। मतलब, ना पूछे तो ना बताया। हाँ। तू हमके लेके चले वाला रहा ना, हाँ। ई तो बताए सकत रहा। उहाँ, अगर उहाँ चली जाए तो कौन मतलब निकले? तू उहाँ पे केहू ना, सब तो यही है। हाँ। हम पागल है। हम पागल है, तू पागल है, तू पागल है यार। ओकर कहे के मतलब, तू पहले यही जगह पूछे तो बता दे। ये बताए ना सकत रहे। जानत है नाई बोल पउता, तो कम से कम जैसे इशारा करत रहा वैसे बताई दे होता। हाँ। जा दे, जा दे, जा दे। पानी? ले। पिया तो है, हम ना पिया। दिमाग खराब हो गया बाटे। ए, मिठाई है, मिठाई, घामे, घामे, मिठाई। घामे, हाँ। जीव उबियाई गए। कैसन जीजा पन्नी उन्नी में बांध के रखे है मिठाइया? पन्नी में बांध के रखे है, हाँ। हाँ, खाबू? नाही, हम ना खा, तू ही सबे खा अपन। ना, जा। हाँ, ले, ले ये पूरा, हाँ। हाँ, हाँ। एकदम ललचाई हो का? अरे, जाए दे तू। अच्छा, तू अरे, नहीं, नहीं, नहीं। नहीं, नहीं, तू बहुत सुंदर है, बहुत अच्छा है। ले, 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 देगा। हाँ। ला, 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 पकड़ा। हाँ, हाँ। ला, का ला, ले जा ना। ओकर दिल में चोट पहुंचा देत हऊ। चुप रहता, दिमाग एकदम खराब कर दे, उनके ऊपर बहुत गुस्सा लगी अरे, हमरे। खाली बोल ना पाओ, सुनत है बहुत अच्छे से। हाँ। का कहा थे यार? अरे, पगले है का तैं? हमहू शादी करे को सोचत है वैसे। माँ भौजी करही ना देथिन। हाँ, हाँ, हाँ। चक्कर में है ही। हाँ, हाँ। वो तो है, कहा थे बहुत खूबसूरत है वो। अच्छा। हाँ। हमके हमार बुराई बतियावत ना, रही ना, का? ना, ना। वाह। हाँ, चंद्रमुखी की नाई हो तो। हाँ। अच्छा। वाह, वाह, वाह। हाँ, वो भुतवा वाला ना है, हाँ। ई वाला चंदा वाला। हाँ, हाँ। हाँ। ना। ओ। लेहे जा घरे। अरे, इतना निक के तू बाहा, कम से कम अपने घरे ले जा। तोहार लड़के बच्चा धोबे के खाई ले। अब शादी ना भा। हाँ। इनके शादी ना भा। अब ना। देखे में तो ऐसा लागत जैसे दू चार लड़के के बाप। अच्छा, ना, ना, तो छोड़ा, भले बियाह ना भवे, लेकिन तू बहुत निक है यार। दे दे मिठाइया, दे दे, ले जा। हाँ, हाँ, हाँ। पड़े पड़े का होई, आखिर खा खाई ले यार, ते ले जो, ते अब रखबे जी। हाँ। ठीक बा, जा। बाय। का? बाद में आई। बाद में? अच्छा, अच्छा। अच्छा, बे, उ खेत फिर से गोड़े के बा? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, जा, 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 कइले, जा, जा। जा। ए, बाय। हाँ, हाँ, अच्छा, ठीक, अब ठीक, है ठीक। आई ही। हाँ, बाय। जो हाँ, ठीक बा, जा, ठीक, ठीक बा, जा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, जा जल्दी गोड़ के तब आवा। जा। हाँ, हाँ, यही आया, यही। हाँ, हाँ, जा, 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 जल्दी जा। ए सरवा हमार। कहाँ से ऐसन ऐसन आदमी तोहरे गाँव में आइ गवा है? अरे, बचपना से ऐसे हो। बचपना से ऐसे। हाँ। एकदम हमार दिमाग खराब होइ गया। एक तो 4 घंटा हुआँ हमें घामे में बैठाए रह गए ना, एक तो ऐसे करिया खोज जाते, ऊपर से घामे में बैठे बैठे और करिया होइ जाब। ए सड़ुआइन। का? तोहार दीदी यार हमरा ना तुमसे मिले ही ना देती, तुमसे बातें ना करे देती। कैसन मिले ही ना देती? हमरे दिल के बात ना समझू का बे तुम? मतलब? तुमसे बियाह करे के चक्कर में है यार। ऐसे थोड़ी ना हम बियाह कर लेब जब तक हमार दीदी ना कहे। जानते हमरे दीदी के, हमार दीदी अगर हाँ कह दे तो हाँ, ना कह दे तो ना। मतलब तू हमसे बियाह ना करबू? काहे करब, जब दीदी हाँ करही तो कर लेब। कुल मैटर खराब हो गया। अच्छा, इतना दूरी से आई है, कम से कम पानी वानी पियाई दा। अरे सड़ुआइन, यही बदे तो हम मिठाई रखे रहे यार। मिठाई हम ना खाबे। हैं? डिब्बा वाली बढ़िया मिठाई लियावे के चाहे तो पन्नी में भर के मिठाई रखे हैं। डिब्बा में रहल है, मतलब हम सोचे ना पन्नी में रख दे, चूटी उटी न पड़े। हाँ, यह सही कहा था, लेकिन हम ई मिठाई ना खाब। हाँ। कहाँ गए दीदी जीजा, कबले कहीं? वो सबे गहन जौनपुर, तुम बताए ना। हाँ। हाँ। ए सड़ुआइन, कुल छोड़ा, तू पहले ही बता, हमसे बियाह कहिए करत हो? हैं? बियाहवा। हम बियाह ना करब तोसे। ए, तू हमरे दिल में भाई। भाई। ए, तोके हम का कहे? हम बियाह करे के चक्कर में है ना? ये भाई, आई, माँ। हाँ, हाँ, मस्त लगी है ना? हाँ। हाँ, हाँ। अबे, निक लागता? हाँ। ये, बियाह, बियाह। बियाह। अच्छा, ये बतावा, हाँ। तोहार खेतवा गोड़ाई गवा? बियाह, बियाह, अच्छा, बियाह। बिहान गोड़वा? हाँ। अच्छा। हाँ। बाय, नु बाय। अच्छा, मिठाई लेवा आए, इनका मिठाइया दे दे। ना। हाँ। ओ, आ, आ, आ। खाना? खाना? आ, आ। अरे, अबे ना है। हाँ। ये बाय। हाँ। आ, ई, बा, उ, आ। इतना दूर से पैदल आए ना, उन्हें भूख लागल। हाँ, हाँ। सड़ुआइन, भूख लागत हो रे? नहीं, हमरे भूख नहीं लगी। उन्हें भूख है ना लागल? हाँ। आ, बा, उ, आ, बा, बा। बताइए ना उन? हाँ। हाँ, सही अरे कहा। नहीं, हम खाना पीना अपने घर से खाए के निकली रहे, हमरे भूख ना। ओए, गए, ए बा। हाँ? ओए। नहीं, नहीं, वहाँ ना जा, सब जब जिहाँ सब बाटे तो वहाँ का करब जाए? ए बा, ये। एक बार चली? हाँ, ये, ये, ये। देखिए, हाँ। बहुत बढ़िया बा। हाँ। अपने चक्कर में जिन पड़, कहा थी हम बियाह करे के चक्कर में हई। हाँ, हाँ। ना, ना, बा। हाँ? बा। चक्कर में ना है तो इनके? बा। ना है। ये बा। हाँ, रहबो जिन ए करे। जीजा, हाँ? एक काम करा, दीदी के फोन कइ दे, कइ दे बाजारे से समोसा ले आए और हम जाते आराम करे। एक तो हमरे घाम लगा हो, बैठे बैठे हुआ एकदम। बा, अब, ए, चुप रह। नहीं। तू लेके आवा। हाँ। नहीं रहे तो हमार दीदी ले आई गई बाजारे। हाँ। हाँ। एक काम करा, हम जाते ही आराम करे। ये, ये। हाँ, का खेबतिया हमरो ना समझ में आते। ये, अब कितना दिन रहा? हाँ, इहे कहा उ तो दीदी के ऊपर बा, दीदी जनी कई दिन रहा। एक जीजा ठीक बा, हम जात ही आराम करे, जाना। ठीक, जात ही। बैग वैग हमार ले जाए रख दिया करे, हम जात ही आराम करे। अबे यार, तोके सही बताई हम, का दीदी रहाई ना देतीन, नहीं ते हम ना शादी कर ले। हाँ। तो शादी ना, हम अपन करे फिराक में ही ते अपन फिराक में। बाय बाय। हाँ, बाय बाय। हाँ। बाय। तोर शादी न हो पाई, ओसे उ करबे न करी। हाँ, हम बोल लेते हैं ना, त ना बोल पाते, एकरे वजह से ना करी। Bye, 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 bye. अरे, समझे को था इशारा से। समझ जात हूँ? हाँ। ना समझत। बाय, बाय। थोड़ा बहुत समझ जात हूँ। बाय। शादी यार हम ही करब, वो हम, इधर रहती है, इधर मेरे दिल में रहती है। हाँ, हाँ। मरबो करा अगर ओकर चक्कर में पड़बा त। आय? भौजी आई तो उससे बात हो जाई? हाँ, शादी वाला? मरबो करत तो है। घरे? हम इतनी थकी हारी है, हम ना जाब कतो। ये गए, गए, गए। करते ते घरे जात रहे ना? आए, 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 आए। पीछे, पीछे का करे आई है? ए, आए, गए। ए जीजा, है ना, कह दे, चला जाए, हम ना जाब, हम एकदम थक गए, हमारे नींद लागत बहुत तेज। घुमाए, घुमाए। काल, काल, हाँ? काल। आए। काल, काल ना चला। जाई। भैया, भैया। हाँ, उनका कपार पिरात हो, उनका कपार पिरात हो। ओए, ओए, आ, भाई, आ, आ, आ। उहाँ दवाई, डॉक्टरी बा, दवाई मिले, खाई लेब, आराम लागे, सोई जाओ। हाँ। हमें ना जरूरी पहले जाए। सुन, हाँ? सुन। हाँ? हम सोचे सढ़ुआइन चलते चलते ये मजाक करब, अंदर रूमे में सुतब वहीं। बा, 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 ये, आ, बा, उई, बा। हाँ। अरे, बा, पागल है। आ, हे भगवान, तू जा अपने घरे, अगर ऐसे चलत रहे तो हम अब चली जाब अपने घरे। आ, भैया, भाई, आई, ए, बा। ए, भौजी आई है तब ना। मतलब जब भैया और तोहार भौजी आए जही तब हम वहाँ चली आई। हाँ। हमार दीदी हमार टंगिया तोड़ दे, अगर जाने तोहरे संगे घूमे गई रहे त। ए बा, अम्मा, भाई। बहुत मानत है। हाँ। ए जीजा, इनके तू संभारा, हम जाती सो। ए, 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 ए। पगले है का तैं? अरे, गए, गए भाई। अरे नहीं, ना घूमिए वो। उनका कपार पिरात हो। हाँ, भाई है। हाँ। ना भाई है। भाई, हम जाके लिया लेब ना, तोके का जरूरी हो? ए। शादी हम करब ना। ए। अंदर ना जाए खो। ए। हाँ। अंदर अब हम जाओ। हाँ? अंदर अब हम जाओ, ऐसे पकड़। ए, भाई, ए, भाई। भौजी आके देख ली मरिए। हाँ। हाँ, उनसे सबसे आवस पहले उठ के फिर बाहरे घूम जा, घूमे लगब हम। ये भाई, ये भाई। ए, मारे लगे। हाँ। हाँ, खुदे हमसे प्यार करत हैं। ये, हाँ, हाँ। ओ, ए, ये बा, ये बा, ये बा, ये बा, हाँ, पूछ ले, ये बा। पूछ ले, पूछ ले, पूछ ले। का भा? ये बा। तू सबे सोए ओए ना देबा का हमके? देखाई का पूछत ये बा, ई, हाँ? आ, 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 ई, ई बा। ई का होत है? ई, घरे में। ये बा। ए, दिल। ई, आ, ई, आ, ई। हम इनसे प्यार करी? आ, ई, आ, ई, ई, ई। का जीजा, तो हमें सब मजाक करत रहत है। हम जानते हमार आदत रहत है, आदत। हम क्यों प्यार व्यार ना करी, तो एक काम करा, दीदी के फोन कइ दे, समोसा ले आ, भूख लगी बा, हम जात हई सोए, आराम करे। फोन कइ देत हई, तू चला अंदर। हाँ, ठीक बा। हम आवत हई। और अब बुलाया जिन। हाँ, हाँ, जा तू जा। पगले है का? उन्हें फसावत ही, यही बिना इजहार करत ही बार बार। बा, आवे, बाय, बाय। बतइबे तो कटबो करब। ए, बाय, बाय। मार हो जाए तोसे। ए, बाय। बता देबे ते। कहो, तू एक सुबेरे गए रहा खेतवा में, का करत रहा, सोई के रहा का? को दे। चारे कोनवा रहा गोड़े बिदे न, कि का पूरा खेतवे गोड़े बिदे रहा भाई? को। अब, पियास उस ना लगा रहा? हाँ, चलो ठीक है। अच्छा, हे फरसवा गए थे। का? कहो भौजी। हाँ। देखा, हमार सढ़ुआइन आइल हन हमरे घरे, ठीक है? वो तो भाई, ये सबका सढ़ुआइन आवत हन, दुइ चार दिन बिदा आवत हन, ज्यादा नहीं करते हैं। चुप। हमरे हरामजादे है ना, ये 2 दिन, 3 दिन रहिए, कहीं ना हम जात है, रहबे नहीं करते। अरे, बात सुना पहले, पहले हमार बात सुना। बाय, बाय, बाय। अरे, तो कुछ कहा थे, उनका सढ़ुआइन है, बताओ। चला भैया, तो सुन ले भाई, पहले बताओ देबे कि नहीं? चुप रहो। का हो तो बतावा, का हो? हमार सढ़ुआइन आइल हो। हाँ। ये हमरे घरे गएन। हाँ। कहा थे हमरे सढ़ुआइन से हमार शादी ना भयल हो और हम तोसे शादी करब। हम अपने सढ़ुआइन मतलब कहे ना, अपने दोस्त सढ़ुआइन से हमार शादी नहीं भवा। हाँ। अरे भाई, झूठ, झूठ, अब एक झूठ। झूठ ना बोलत ही। हाँ। और ये कहे ना हम शादी करत तोसे। बा, झूठ, झूठ। हाँ, हाँ, झूठ, झूठ। बा, शादी करबा? शादी करबा? Bye, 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 bye. हाँ, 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 नहीं। है ना, पर, ला, ला। झूठ नहीं, सही बात है। अब धोबा, आज चपवा दे बाबा। आओ तू आज।